वाह ले, वो कोनो आवत है। के होई? झगरुआ तो ना लागत है यार। ये शादी वर्दी में आवत है, वर्दिया बंटाई का बे? तो है तो हमें समझ में ना आवत है, ये तो कैसे वर्दी उर्दी पहन के ही बे यार। ये तो यार जैसा लागत छगड़ी चरावे जात है यार। छगड़ी चरावत रहो, चला भाई लागत है। अरे बाप रे बाप। ये तेरे में बताए दो साहब, मार वार पे हाथ हाथ। नमस्कार साहब। नमस्कार, नमस्कार। कहाँ रहे हो? इतना टाइम है आवे के? हैं? पूरा सब सत्यानाश किए तो पूरा। बाप रे, मार, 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 बाप। ये देखो, ये काम करी हो। हैं? आज मुड़ा। बताओ, मार, मार। अरे, तोहरे चक्कर में पूरा सिस्टम बिगड़ा जाता है हम लोग के, बताओ। अतनी देर से सुबेरे से हम लोग बैठे हैं, देखो, एको मुर्गा नहीं पकड़ मिला है अभी तक। रहाई दो, रहाई दो, छोटा। चलो, रहाई दो, रहाई दो, ना मारो, हैं? ए, साहब, हमें मारो का है, पहले ही बताओ। ये देखो माई, आरती उतारी तोहार हम, वर्दिया तू अपन का की हो? अरे, हम नहाए चले गए तो मेजिया पे निकार नहीं थी हन वर्दिया, बस उठा लेके पता नहीं कौन चुराए लेके चला गवा। ऐसे ड्यूटी करी हो? मने आज तोहार वर्दी उठा ले गया, कल तोहिन का उठा लीजिए तब, तो पुलिस के नाक कट जाई। अब की माफ कर दो साहब, अब गलती ना होई हमसे। चलो ठीक है, कोई बात नहीं, तो माफ कर दीजिए। लेकिन वर्दिया? लेकिन वर्दिया तुम्हारे कहाँ है? अरे वर्दिया का की बिल्ला उल्ला चुराए गवा तो हिकार नहीं पहन के आए के हुआँ मारे जब लड़े जीबे तो पहुँचते भाई पहले पावा है। अब बताओ, वहाँ मुट्ठनपुर वाले पुल पर जाए के लगावे के चेकिंग, वहाँ पूरा चोर बदमाश पूरा रहत हैं और साहब की वर्दी नहीं हो। सबका मरी यार। वही बताओ, वर्दी पहरे नहीं सब जने की हो, उधर वैसे अब हम हुई जी। बहुत बड़ा कोई गुंडा है ये, या टेकानी ला नहीं है, ऐसे फंसाई बोलवा। वो देखो, वो। का है बताओ, अरे, हम मारे वो आके मुड़वा में चढ़ बनी, ऐसा काम करी हो यार अरे तू। बतावा, टेकानी देखो, बहुत बढ़िया टेकानी। पक्का ही मरवा डारी यार हमें। आज जावा का काम से। जैसे कोई भाग। एकदम मुट्ठनपुर वाला पुल इतना खतरनाक है यार, इनमें तू काम करियो अपने जैसे कोई मोटरसाइकिल भाग, हम पहुँचते पे पैसे बजाए ले, बस खर्र दे गिरी के नकुना उकुना कुल छोड़ दी। अरे कोई मरी गया तब? मर जी तो उठे पुलकिया खा ले भाई, जब और का। नहीं तो गए नौकरी। गए पक्का नौकरी। भूल जाओ, भूल जाओ, गए अब, चलो अब। चलो फिर का किन जाए, चलो लगाओ यार चिकन है। हाँ, चलो, और चलो, चलो, रिक्स तो है ही है भैया, रिक्स तो लेंगे। चलो, उठाओ, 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 उठाओ। चलो फिर और का, चलो लगावा जाए। अब यही का, अब तू का, रुकवा दे। अरे बाप। ये गाड़ी, ये हाई गाड़ी चलाई, मार, मार। चूतिया निकल, ये चलाई। हाँ। चलो बैठो ना मोटरसाइकिल पर। बाप दादा देखी ना तार मोटरसाइकिल के सपना की मोटरसाइकिल पर बैठे बे। ये देखो। आज से हम ड्यूटी ना करबे, जाओ। कहाँ जाएंगे? अब हम आज से करबे ना करबे ड्यूटी। जब हम तेरे पैसा रखिए, आपको 2 रुपया है। ड्यूटी न करियो। हाँ? तनख्वाह तो बैठे बैठे तनख्वाह ले। अरे बाप रे, मार दो। छोड़, छोड़, ना मारो, हाँ। ना, ना, मार ना करे, हाँ, हाँ। अरे आज ड्यूटी, ड्यूटी रही अरे, आज। अरे तू लोग पुलिस हो कि गुंडा? पहले तू लोग ये काम छोड़ो यार, मने तू तो इन्हें पहले गुंडे उंडा है, कहा तू लोग कैसे पुलिस बन गए? गुंडा नहीं, चोर रहन, बदमाश। अच्छा। अरे तो मार के तो पुलिस बना कर रहा है। ना, नहीं, तब तो ठीक आया हो तू इन्हें। मुट्ठनपुर पुलिस जो मार आ रहे, जो मार अगर सब लड़े लगे हो तो। या मने ऐसे काम करी है, हैं? चलो, वो चेकिंग लगावे के, मैं चलो, जो टाइम पास कर दो खड़े के। चलो, गाड़ी घुमाओ, स्टार्ट करो गाड़ी। ये। हाँ। हाँ, बैठो, जल्दी चलो, जल्दी चलो, बहुत टाइम नहीं है अब। चल, बैठो, बैठो, बैठो। हाँ, चलो। अरे, मने मोड़ा ही ना दिया, हाँ। का मोड़बो करियो भैया, का? मुड़ी ना, वैसे पूरा पुल पर पहुंच जाई। अच्छा। हाँ, चले ना, चले ना, हम लोग यहाँ है मुट्ठनपुरा पुल, हाँ, यार। हाँ, ये बात तू ही मने करे, साथ हो। ये वो टाइम है। बहुत बड़ा है, चलो, एक तो बगल में दूसरा जाए, हाँ? पुला बहुत बड़ा। भाई, जो मौके पर, हाँ। गाड़ियों में चला। गाड़ियों में कौन गाड़ी ले आया है यार? मैं चलो, वहाँ है, लेकिन का? लागत तो हमें पैसवा रहेगा ना, क्यों? हाँ, पहुँच गया होगा, पहुँच गया होगा, यहाँ कोई। रुको, रुको। क्योंकि बैठे ना, वही, उतरो, उतरो, उतरो यार, यहाँ का देखो यार, ये तो नवाब है बिल्कुल। ये तो जीवन वाला है, काम है, मार के छोड़े। फटाफट जोर से तैनात हो जाओ, ठीक है? अरे वाह भैया, क्या गाड़ी है। अरे तुम बहुत बढ़िया सिपाही बने हो। घूस दे के भर्ती भी हो रहा कि अपने मेहनत पर? बतान तो रहा बा कि मार के एसपी का तो बने। हाँ, तब पे, तब चोर पे। रहे, चोर। डाकू हमरे साथ में गए रहे, तब पे भवा गाड़ी। ना, नहीं, ठीक है, मेरे भैया, हम वो डेरे लागे थे, तो के साथ है आज। अब तो हमका डर लागे लाग है यार, तोरे के साथे काम करे में यार। सोची ले, को हमार नौकरिया ना चले, कोई सरपंच ना हो जी, ना तोरे के साथे कोई मार ना डारे जी, सोची थे हम। यार, तू इनमें डरा था साहब यार, हम ना जान देन तू इनमें को, तोरे साथे हम नौकरिया पर। तू अगर हमार बात सुन ले, 146 मुर्दा, मुर्दम गाड़े हैं, अपने बूते गाड़े हैं, खोद। शमशान घाट में गाड़ दिन तब तो भूतों से ताल्लुकार हो यार। भूत है, भूत उनका नहीं रहे थे, आवत है, पर नदी हम कूद जाते, उनका वोट आ जाए। हमें शंका ई चीज का लगा कि तू ना हमेशा लड़े लड़ा कर तो सारे कहीं बड़वार गुंडे सुंडे सामने लड़े लगे हो तो सब ये यानी सब गुंडे हैं मनो। गुंडा नहीं, उठा ले ये हम लोग का घरे बांध के दोनों किन्हें की का बतावे। तो वो सब चले बे तो उनका दाग दे बे। ऐसे डराए ना, ये भरपूर ये लूटे के बड़े बड़े गुंडा हैं, इनको पकड़ पकड़ के 2-2 हजार का चालान मारो। नोछो खोल के रख दो यार, ये टकई सकई उठा के भाजू किनारे यार, तू ये ले, गुंडा लागत हो यार। ये ले, ऐसी खोल पुलिस बने की जरूरत है, सही रखो इसे उठाई यार, साइड में। गाड़ी वाड़ी सब आवे लागी, हम सब तैनात हो जाओ तुरंत, बंदूकिया दे दो, हम ले रही। अरे तू ना लियो, साहब का लगाए रह दियो, अरे तू ना लियो यार। वाह, अरे साहब, अरे वाह, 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 वाह। अरे, आवत हो कि मारे, मारे। अरे बाप रे बाप। मार भाई, मार भाई। सही। पकड़, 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 पकड़। छोड़, छोड़, छोड़। ए, चाबी निकाल, चाबी, चाबी। अरे साहब, चाबी वाबी रहा जो। का बात है, का हो गया? हेलमेट कहाँ है आपका? अरे साहब, लड़कवा काहे गिरा दियो? इतना प्यारा दुलारा लड़का, का हम साथे लगाए घूमे थे। अरे वो आका छोड़ो, तुहरो मजाक सर पे गिरा ले। हेलमेट दिखाओ, हेलमेट, हेलमेट। हेलमेट, हाँ, हेलमेट तो घर पर भूला है। सब लोग बताते हैं घर पे भूल आए हैं। नहीं साहब, गलती से जल्दबाजी में गाड़ी तो आप घर नहीं भुलाए, गाड़ी तो आप साथ में लेके आए हो। गाड़ी से तो चलना ही था, इमरजेंसी रही साहब। मोबाइलिया नहीं भूलिया है। बताओ। अरे मोबाइलिया नहीं लियो साहब, यहाँ हमार धन है, जान लियो। कलमियो से मिलते हो। ले आओ। कलमियो मिल गए। कलमिया ले आओ साहब, तक हमरे नाम रिपोर्ट लिखी हो। बेल्ट उतना, बेल्ट निकालेंगे हो, अब हम फंस गए, फंस गए। मोजा नहीं पहरे हो कि चप्पल के ऊपर मोजा पहरे हो? साहब, जल्दबाजी में रहे थे, दवाई करावे जाए। नंबर प्लेटियो नहीं है। ये अपने लड़का के बैठा बनाए भूले, और वो का कहते, कुल भूल गए, हेलमेट, जूता, अरे तो चप्पल। लड़का भाई आपन प्यारा रहा। क्या आगे वो नंबर प्लेट ना, इनके गवाह बंदर, इनके लंबा चालान काटो। काहे, दोनों नंबर प्लेट नहीं है? आगे पीछे इनके दोनों कुल नहीं। गवाह। देख, देख, देख। 5000 से ज्यादा कुल गवाह, लड़का वो कई गवाह। सुनो, सुनो, एक काम करो, यहाँ आओ। हाँ। हवलदार के ले जाओ साइड में, अपने सब बात करो, ठीक है? हाँ, सुनो, सुनो, यार, हो बताई थे। चालान काटो तो छोट मोट चालान ना काटो, लंबा वाला चालान काटो तो हमको 5000 के, हमको 2-3 दिन की खर्चा निकल आवे। हाँ, 5000 की एक महीने की निकल आए, एक महीने चालान। बस, बस, बस। मौका नहीं देखा था, नहीं भाग ले, लंबा चालान काटे कहा था दादा। आगे जाते? हाँ, हाँ, भाग ले। तब एक ही खड़े हैं तीन चार अरे, हम जने। कहियो बाजी गाड़ी ले ले भाग जाना, और ये, नहीं पकड़ ये पाए। हक्का नहीं देखे, हक्का। ऐसे, अरे यार। ऐसे लोड के धान में तो गोली लागत, खोपड़ी तुरंत ये पार से पार हो जाए। हटाओ, बड़ा देर लागत है, भाई, लेटरिन छूट जाई। हाँ ना, ठीक है, रखे दो, रखे दो, छोड़ो। अच्छा, पानी दे दियो, फिर चले जाओ। 10 रुपया साहब, आज की खाए धरे रहन। मने यहाँ भीख मांगे तो कटोरा लेके 10 रुपया दे तो कोनो भिखारी दिखाई तो जाओ साहब, हम ऑनलाइन चालान आपके भेज दिया भाई, लेकिन आज फुर्सत नहीं दो, आज पैसा नहीं। जैसे नंबर दे के गए रे, नंबर प्लेट तो ना हाँ, नंबर वंबर चेक कर लो साहब। चेसिस नंबर? दोबारा हम यहाँ पर अइबे ना करबे। चेसिस नंबर कहाँ है वो? अरे तू अतने दिन से चालान चेसिस नंबर कटाई थे। अरे यार, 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 अरे वो बेकार में पुलिस बन गया, बेकार में पुलिस बन गया। या लिखा है, यार, यार। ई वो हुआ ना आए हो, चेसिस नंबर हिया होता है, पेचिस नंबर है, चेसिस ना, पेचिस नंबर है। या चेसिस नंबर या होता है। या, ये गाड़ी रह गया तो पेचिस या, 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 या। हम का जाने, कंपनिया वाले ऐसे बोले रहा। अरे छोड़ा साहब। क्या देख कोई? एजेंसी वाले यहाँ बताए ना, पेचिस नंबर बोल। या नंबर लिख। चल लिख। नंबर लिख, बताओ नंबर, अंदर हिलाओ, उधर का करता रुको, एक मिनट। ऑनलाइन चालान है, तो काटो। अब बताओ, दाव नहीं दिखाते, नहीं भाग लेकिन इनके मोबाइल ना कहाँ दे, तो अपने मोबाइल काटो। बात है, मतलब गड़बड़ाएगा रहा यार सब। खींच, याद है, खींच रे, खींच। हाँ, चलो ठीक है। कितने काटी? 5000 के असली चना काटो, फायदा ना होई हमार लोग के। हाँ, पाँच हाँ, काटी। काटो 5000 के, देखा जी भाई। फोटो खींच रहे इनके फोटो। साहब, 4999। हाँ भैया, आवाज आए। हाँ, बताओ। 5000 के चालान न काटो, पैसा कौड़ी है नहीं। हाँ, हाँ। 2000 रुपया ले लियो, हाँ। यही में सब खाए पी लियो। एक काम करो, दुई ना, तीन जने हैं तो 3000 दे दियो ना, हमार ना, हम लोग को कुछ पानी निकल तो जाए। 1000 रुपया साहब, हम 4 बजे आए चौकी पर आपका दे दिया भाई। अरे, नहीं, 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 कोई फायदा नहीं, 1000 बाकी। ठीक है, अगर आपको यही इच्छा है तो ठीक है, दे दीजिए 2000, बाकी 1000 दे दीजिए। ठीक है साहब, 2000। हाँ, तो जेबे में, जेबे में। या लियो ये साहब, सब पैसा हाथ में ना लीन जाते हैं। ठीक है, हवलदार, जाइए उनका। जाओ, जाओ, जाओ। ठीक है, जाओ। जाओ, जाओ, जाओ। जय हिंद साहब। सर, तो हरामी है, गला। सर, गुल्ली डंडा खेले आवा कि चालान कटवावा? हे बाप रे, हे बाप। इधर आओ। यहाँ, यहाँ आओ। 3000 निकल गया, कोई देबे, हमार मन का तो कोई देबे नहीं करो। क्या करे दियो, बताइए, इसे काम नहीं करता। आए का जाए? कहाँ ये उड़ा रे? अरे, तनी मुतास लाग रहा, मुते के ना पूरा के खड़ा हो। बताइए, बताइए। मार पाँच छह ठोरे। बताइए, हाँ। मारत है, मैं। आप सब कोई, ये, अरे, ये हमें ना है, ये हमें मारा करो। हाँ, मारो। ये मेरे, ये मेरे मारा। अरे, अरे, उठ, उठा, उठा, उठा। अरे, दादा रे बाप। मैं ये बताऊँ, तुम्हें कोई मारपीट करे आ हो, ये कुछ चालान अरे, काटे? अरे, अरे, बाबा, अरे, साहब, अरे, ए भाई, ए। अरे, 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 गोल, गोल, अरे, गोल, गोल, गोल। अरे, बस, राजू, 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 छोड़ो, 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 हटो, हटो, अरे। अरे, छोड़ो, अरे यार, छोड़ो, छोड़ो यार। यार, निरहू भैया, ये मेरे यार। यार, बुढ़ऊ तो गाँव में आदमी हो यार, का काम करत हो यार? एक काम कीन जाए, हाँ। 3000 तो मिलेगा है। हाँ। तो ये तो अमीर का दे दो 3000। यार, सारे उल्टे बोला, अब भाई, यार, तो यार, एक ले जाओ भाई, गोली मार दे, पक्का का दिमाग खराब हुई तो। अब इनका हम मार दे सीधे गोली मारा, इनका बहुत मूड खराब किया है हमारा। सुनो, 3000 मिल गया है। एक मुर्गा को और मिल जाए, 2000 अरे यार, काट लीन जाए। 5000 हो जाए। हो जाए 5000, चल। मुर्गा आवत हो, वाह, वाह। अरे बाप रे। चल, चल। तैयार हो, तैयार हो, तैयार हो। साइकिल ऊपर लेके आ। हमरे, हमरे। पकड़, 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 ये भैया, पकड़, पकड़, चाबी निकाल, चाबी निकाल, भागत कहाँ रे? भागत कहाँ? कर, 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 पास आ, दरवाजा के पास आ। मार, मार सारे। ए, हवलदार, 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 पहले सब पूछो, गाड़ी का भाग कहाँ चला? साहब, एक कलर भागत, भागत, भागे बहुत जोर से। भागत कहाँ रे? अरे, भुसटिया फाट जाए, भागत कहाँ रे? गड़िया मोड़त रहन, भागत थोड़ी रहे। हवलदार, छोड़ दो, छोड़ दो। मोड़त रहन। आवत कहाँ था, भागत है ना, गोली तो मोड़त रहे ना। गड़िया मोड़त रहन, साइड में लगाई। साइड में चढ़ाओ, बच गए रे, बचा, हाय देते हम लोग। गोली डंडा बताओ। मारो, मारो ना। ए, मारो ना। बस, बस, रह जाओ। अरे, मारो ना, पहले। इनके गोली डंडा दे, खोल दो। कलरिया छोड़ो साहब। कलरिया छोड़ो। कॉलर छोड़ो, कहीं तो कॉलर पकड़ने का अधिकार है। इनसे बात करो, पेपर के बारे में बात करो, ज्यादा इनसे बात नहीं करेगा। कागज वागज। और जूता काहे नहीं पहिरे हो? मोजा नहीं पहिरे हो, चप्पल पहिरे हो तो। जूतवे नहीं, अतरा अमीर आदमी थोड़ी ना हो। तो कागज दियो, पर गाड़ी डिग्गी में से कागज निकालो। कागज ना है साहब, कागज भुलाई गए हैं लागत है। या ताला है। ये ताला भाई तोहरे यही मरबे करी। ताला मारे को तो ले लियो। ई का हुआ? तो ताला मारे को, ताला चोर तो नहीं रहा यार? और ना अबे तो यार, तेज भाग रहा, मैं लागत है कि चोर रहा, ताला तोड़ के आवा। इंडिकेटर चुराए लाने तू देखो। दूसरे गाड़ी का लगवाइबे अपने गाड़ी। सुन, सुन, पकड़, जा, एक हिले ना दिया। इनका पकड़ो, इनका धरो। आ तोहर गाड़ी जमा हो जाता है। लंबा रुको। देख ली, कुछ तो नहीं, मैं भरी में कुछ ना। अरे साहब, कुछ ना है, वो रस्ता में पड़ा रहा तो उठा लिया। तो अपन गड़िया लाग, लेकिन नहीं, नहीं, अपन बात है, खड़ी है यार। खड़ी है यार। अच्छा, एक मिनट, लाइसेंस तोरे पास ना है? लाइसेंस ना है साहब। रुपया वुपया कुछ गाड़ी के पर? पैसा वैसा कुछ धरे और कुछ ना है, 1 रुपया है। 1 रुपया? हाँ, 1 रुपया। सब निकल यार। 1 रुपया में का हो यार, आज की किस्मत ये खराब है। या 1 रुपया है, चाही तो ले सकत हो। 1 रुपया, 1 रुपया हो यार, एक ही हुआ। 5 पैसा हो यार। अरे कहूँ एक ठो आस्की मिल जाता, खाई ली थे बस। देखो यार, ये का हुआ तो ये का? ऑनलाइन चालान काटो ना माने तो। अब कुछ उपाय नहीं है। नंबर प्लेट है नहीं। नंबर प्लेट है? हाँ। स्कैन करो। अरे साहब, ना काटो चालान, छोड़ दो। सीधे सीधे 10,000 का चालान काटो, 10,000 के। अरे साहब, ना काटो चालान, ऐसे छोड़ दो ना। तो फ्री में यहाँ आने खड़े घामे मत ना, बुरा घाम ना आए तो ऊपर से गर्मी है। तो का घूसखोर साहब हो का? हम का घूसखोर ना ए, घूसखोर साहब हो। तो सीधे कहाँ का पता ही नहीं। मारी का मार। ना मारो यार। यार, बराबर। यार, 10,000 के ना? हाँ, 10,000 के काटो। अरे साहब, ना काटो। 10,000 में 6 जीरो होता। तो बताइए। यार, 1000 रुपया दे, इधर रख लो। चालान वालान ना काटो। 1000 दे। इतना सस्ता काम करी है यार। घाम में भाई, यार, का बताई? जाओ, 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 जाओ। जाओ, बैठो, जाओ। चलो, ठीक। गोली मारा भी है। आया पर हेलो? हाँ। कई रुपया? 4000 इकट्ठा हुआ है। हाँ, अरे इकट्ठा हुआ है। कुछ खाओ, तो एक काम करो, 1-1000 रुपया ले लीन जाए। हाँ। और 1000 का चलो, घूम मुर्गा पार्टी कीन जाए। हाँ। अब चलो, लगनियो ज्यादा ही, अच्छा तो नहीं तो हाँ, चलो, देर होता गर्मी में। ससुराल में बियाह है, पर जाए के है आज। घाम बहुत ज्यादा, चलो, चलो। एक काम करो, जौन कुछ भी कल कीन जाए। हाँ, हाँ, चलो, चलो।